चलो बहिनी लोगे, ना हुए तो नए साल पर ही नई शुरुआत करी, हमहू ना हुए तो रील्सवा बनावे लागी ना। चली मोबाइलिया घरा मा से लियत आई, तब रील्स बनाई। लियो, अब मोबाइलिया आइ गए है। कौने गाना बनाई, कौने गाना बनाई? हाँ, याद आइ गए, अब चली तो बनाई थे। नया नया साल है, नया नया माल है, मिल जाए कोई छोरी, काली हो चाहे गोरी। लियो, एक ठो बनाई दिहन गैर चश्मा के, लाओ ठो चश्मा लगा के बनाई। कुचिर कुचिर आँख करे बाल भइल झौआ, बलमा हो ले आओ ताते लगमा कौआ, बलमा हो ले आओ ताते लगमा कौआ, बलमा हो ले आओ ताते लगमा कौआ, बलमा हो ले आओ ताते लगमा कौआ। तोहरे फुहरपन पर रोवे सारा गौआ, छछंदरू का करबू तेल गमकौआ। ई का करत है तू? का करत है तू? सुधरबू कि ना सुधरबू? सुधरब, सुधरब, हम सुधरब। ई का करत हो? बिटेहनी बनत रहू का? सुधरबू कि ना सुधरबू? बिटेहनी बनत रहू का? नहीं, बिटेहनी नहीं बनत रहन, वीडियो बनत रहन, वीडियो। वीडियो बनत रहन, बिटेहनी नहीं बनत रहन। नाउन ऐसी वीडियो बनावत रही, वीडियो। जवन तमाचा मारब ना कि 6 महीना तक चक्कर आए। लाज शरम घोर के पी गए का रे? हाँ, नहीं, नहीं। सुधरबे ना? नहीं। हाँ, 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 सुधरब, सुधरब। देखो तो ये खड़ी होके वीडियो बनावत हन, देखो, देखो, देखो वैलेंगिया, देखो सब खड़ा है, देखो सब खड़ा है। तो का भय? का भय तो एम हम? का भय? का भय? कुछ नहीं भय। देखो सब कहा तेवा देव कर मेहररुआ वीडियो बनावत है, देखावत है। तो ऐसे का भय? वीडियो बनाई थे तो का भय? कुछ तो नहीं भय। तुसे तो हम तंग आए हैं, तुसे हम तंग आए हैं। का भय? कुछ नहीं भय। तू तो हमार दिमागवा चाट चाट के खोखा बनाए दियो है एकदम। बियर बियर तुसे हम तंग आइ चुका हन। सुनो, चलो, यका कुल बटोरो, ठीक है, जौन पवारा फैलाए हू। हम जाइते खेते, जानू कि नहीं, बेढ़ी बनावे। आधा घंटा बाद नियट चाह बनाए के लेके चली आयु, दाना छौंक के। ठीक है कि नहीं? आइ जाबू कि नहीं? बताओ, आइ जाबू कि नहीं? कि वीडियो बनावे लगबू? हाँ, हाँ, तू जाओ, हम पक्का आइ जाब, पक्का आइ जाब। ठीक है, चली तो देर नहीं होए के चाहिए, जानू कि नहीं? आधा घंटा, मात्र आधा घंटा, मतलब, समझू? अभी तक खड़ी का है? चलो, झाड़ू बहारू करो जल्दी से तो। हाँ, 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 जाओ तो हम करी थे। चली, झाड़ू बहारू करी ना, हमें जिए न दिए। फोन फड़क्का रखी किनारे, यानी के साथे हम वीडियो वीडियो ना बनाए पाई। जिंदगी झंड हो गया हमार। देखियो बहिनी, तनी भर जिंदगी में अपने हम परिवर्तन लावा चली रहन ई, पर गुहा लकड़िया छुट्टी नाय है मेहरारून के जिंदगी में, परिवर्तन नाय लाए सकती। सोचे रहन, यहर वहर बैठी थे पूरा दिन, चुगली चपाटी करी थे, और यहर वहर के बहिनी दीदी करी थे, पंचायत सुनी थे, हम बहिनी कुछ मिलबो नाय करते, और देख के कुछ मुँहा से निकल जात है, तो मार पंचायत ठान लिया थिन कुल मेहररुए बुजरिन, पूछ पुछौवल करे लागत हिन, है नाय तो। तो सोचे रहन कि लाओ इनके लोग से दूर रही तनी हम दुरुस्त होई के, और तनी वीडियो वीडियो बनाई वैसे तनी सुंदर हन, कुछ फेमस वेमस होई जाब, तो कुछ पैसा सैसा कमाई लियब, पर का करी, जरे जाए नसीबिये हमार जरी जात ही। आपन ही अंगूठी बेच के ही तब हम टच फोन खरीदे रहन वीडियो बनावे खातिर। अब का बताई हम। जीजी, ये जीजी, घर में हयू? देखियो बहिनी, अब वहाँ ललका आए गई, अब कौनो गाँव के खबर नहीं है, तब यही हमार पंचायत में जेरा लागी। यह हम नहीं चाहत रहन, पर आप सब लोग यह करावा चाहत हो तो कौनो बात नहीं है, करब। आओ भीतरा चली आओ, यही हैं हम। का हो ललिका, कैसे आज चली आयु? हे जीजी, पता है हम बहरवा गोबर पाथत रहन सिवनवा मा, तब देखन भाई साहब फरुआ लिए जात रहे और कहत रहे, "ई मोटकी वीडियो बनाई, ई मोटकी हमार नाक कटाई।" गाँव जवार भर झांकत रहे। अभी बहिनी काव हम जान नहीं पायन, तो हम कहन चली दीदी के लगे पूछी, ई काव भाई, और हम नहीं जान पायन दादा। फुरे रे ललकी, तोहरे भाई साहब ई कुल कहत रहे बहिनी। तो मने का जीजी, हम झूठे अपने मना से पथ के चली आइब? हमें कौन पता कि तू का करत हियो, का नहीं करत हियो? दीदी सुनो, हम कौनो अपने मना से नाय पथ के चली आए ना, भाई साहब बोलत रहे तो हम सुन लिए ना। तो जीजी का करत रही, कौन वीडियो बनावत रही, हमहू बताई दियो। मने अब इहे कुल करबू, अपने सखी सहेलर से कुल चीजें छुपैबू, अपने देवरानी से? अब तो इ ललकी का भतार काटी हमें बतावे के पड़ी। लाओ ना हो बताई दी, कौन पता कुछ सरपोटे कह दिए हमार दादा, सरपोट वरपोट कह दी तो मने हम तनी फेमस वेमस हो जाब। हाँ ललका, उ बताई रे तुहे, केहू से कहू हू ना, कहूँ जाई फूटी हूँ ना, नहीं ढीढ़ा फुलाई लियो आपन हो जाए, कहूँ फूटी जाओ, जानी कि नहीं? जीजी, मने तू हमें समझत का हो, चुगलखोर समझत हो? उ काम दखिना है। हाँ, ई बतिया तो तू सही कहत हो, दखिनहा ना आए हिन तो चुगली ना होई, पूरे गाँव मा हल्ला ना होई हमार बतिया। चल तोहे हम बताइत है, सुन। हमरे लगे एक ठुरी अंगूठी रही, उ टूट गई रही, तो वही का बेच के ही टच फोन खरीदन है, टच फोन, स्मार्ट फोन। तब वही से ही रील्स का जनी का हुआ था, नाई जान पौतन है। आजकल के लड़कवन का जहाँ देखो तहाँ मार भिड़ा रहत है, ऐसे फोनवा लेके ऐसे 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 का जनी का का दुमावा करत, कहूँ हथवा हिलइहैं, कहूँ कमरिया डोलइहैं, कहूँ अखिया मटकइहैं, मने ई कुल देखेन हम। तो हम कहेन लड़कवन से पूछेन, "भैया, ई का हुआ है?" तो लड़कवे कहे, "आंटी जी, आंटी जी, हई तो रील्स हुआ, रील्स।" हम कहेन, "भैया, ई का हुआ था रील्स, रील्स? ई तो बियाहवा में हमरे कैमरा में डाला रहा रील्स, तो हमार फोटो खींचे रहन, ऐसे हमार बियाह के फोटो आए रहा रीलवा से, तो हम जान नहीं पाएन।" तो कहिस कि "हे देखा, इसमें टच फोन है, तो इसको तुम ले लोगी, तो इसको ऐसा करोगी, तब रील्स बनेगा, तब तुम्हें दुनिया देखेगी, तब तुम फेमस हो जाओगी।" तो हम सोचेन ना हुआ हम अपन अंगूठिया बेच के और फेमस हो जाई। तो का करी बच्ची, तोरे भाई साहब देख लीन, बस हमें बोले लागे, कहिन गौवा भर के मर्दवे झांकत है, झांकी दे, भगवती काटे कुल मिले काटे लागत है। का बताई, गाँव जवार के मारे हम आगे ना बढ़ी पाई। अच्छा, तो ई कुल बात है जिज्जी। अरे जिज्जी, तू बनाओ रील्स, अब जैसे अइहैं भाई साहब है, और तैसे हम देखा करब और तुम्हें बताए देब, हैं? तू डरायू ना, तू बनाओ, तू फेमस हो, हम तहार साथ देब दीदी। का करब, देवरान हुई एतनो नहीं कह सकतन। हाँ रे ललकी, ते तो बड़ी नीक है। तब लिहा ई टच फोनवा आपन देखाई तुम्हें। हाँ जिज्जी, हाँ, लाओ, लाओ, फोनवा लाओ और रील्सवा बनाओ। हे देखो, हमार ई हुआ टच फोनवा। अरे हाँ जिज्जी, ई तो बड़ा सुंदर है फोनवा और बड़ा घरू है जिज्जी। तब मने घरू ना रही, आईना यस रुपयवा लाग गए हैं, आईना यस खटर खटर गिन दिहन है। अच्छा चलो जीजी, रील्सिया बनाए के हमें देखाओ, ई कैसे बनावत हियो, हम भाई साहब का देखब। हे बहिनी, दाना छौंके क हमें कहिन है और चाह लावे कहिन है, का करी बहिनी आधा घंटवा मा? अच्छा तू टेंशन ना लियो, गुदरिया हम छौंका है ना, और चाहवा तोहरे बनाई लियब हम, तू चिंता ना करो, बनाओ बनाओ। देखियो ललका, ऐसे फोन पकड़ा जात है और ऐसे गाना ऑन कइ देवा जात है, जानियो। हे जीजी, ऐसी नाहीं देखात है, रुका रुका, देखी त कैसे ऑन करत हो। हाँ हाँ जीजी, अब बढ़िया से कुछ देखात है, अब तू शुरू करो। कौने गाना बनाई, कौने गाना बनाई, गाना नहीं सुधियावत है रे। ऊपर बनाई दो, लालीपॉप लागेलू। रुक, चश्मा पहनी त बनाई। तू लगावेलू जब लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलू, जिला टॉप लागेलू, कमरिया आहा, कमरिया आहा, कमरिया करेला पालो, लॉलीपॉप लागेलू, कमरिया करेलो पालो, लॉलीपॉप लागेलू। अरे वाह रे जीजी वाह, का डांस किहू है, इतना बढ़िया डांस तो कहूँ देखबे नहीं किहन हम। मोटकी, मोटकी रे। हे ललकी, तोरे भाई साहब आई, अब का करा जाए रे, अब का करा जाए? अब कुछु ना करा जाए, एक जनी तो घरा दुअरवा बेचन रहीन, दुसरकियो जनी आए गईन, कुल वक्तारन। अब इज्जत संभारो और पैकिंग करो और हमरे घर से निकरिन दियो। जाओ कहूँ चर चौराहा सड़क मोहल्ला में डूबी मरो, वहीं जाओ रील्स बनाओ दुइनो जनी। अरे भाई साहब, गलती होइ गई, गलती होइ गई, माफ कर दियो, अब ना बनाइब रील्स। हम नाई बनावत रहेन, जिज्जिन बनावत रहीन। ललकी, ते हमें फंसाए दीस, हम जात रहे दाना छौंके, और तू का कहो, जिज्जी रील्स बनाए हमें तनी दिखाई दियो। अब बहाना ना चली मोटका धनदूषण, जब हम तोहे कहि के गए तो तू काहे बनायो रील्स?